हे मलकिन, भूख लाग बाटे। ए, देखतू दुलहिन कुछ बनाए होतिन, लउतू देतू खाइत। तहार अखिया फूटी बा, तोहका नाई देखात बा काव बनाए हैं, काव ना? इनका नाई पता रहा, छप्पन भोग बनाए के बैठी हैं, इनके पहली रसोई रहा। का बड़कऊ के नाई पता रहा हमरे घर के रीत रिवाज, वो भुलाए गइन हो, आज 10 साल से आवत जाती हैं। हमरे घर के कानून कायदा भुलाए गई, वो ना बताए पावत हैं कि घरे में काव बने, काव ना बने। ए, जाए द मलकिन, काहे इतना गुस्सा करे हऊ? ए, जनते हऊ कि छोटकी दुलहिन के पहली रसोई रहा, नाई जानत रही, अपन बनाए डारेन कुल चीज। तू त ना तनी तनी बाती पे घर उठावे लागत हू सर पे। ई तोहरे ताई तनिक बात होए, हमरे ताई तनिक बात नाय बा। का भा सासू अम्मा, काहे गुस्सानी हो? काहे गुस्सान है? ल्या कान खोल के सुन ल्या। आज तो तोहर पहली रसोई है, अब तो आज से तोहका खनवा बनवाइन के बाय। सुन ल्या ये घरे के तौर तरीका काव है। शाम के टाइम खाली चावल बनात है ये घरे में, चावल बने और टमाटर धनिया चटनी रहे, उहे चावल चटनी सब खात है। और 12 मास उहे बनात है, इहो जान लिहू। और सुबेरे के टाइम चाय वाय नाय बनत ये घरे में। सुबेरे के टाइम रोटी बनात है, चटनी रोटी खाई है, दोपहरे खिचड़ी बनात है। इहे इतना चीज ये घरे में बनत है और कुछ बनत वनत नाय। अरे तो सासू अम्मा, खाली खिचड़ी और चावल खाए के रही जाए, तो ई सब्जिया काहे ताई आए रही है? ए, उ सब्जिया तोहरे सदिया में आए रहा है, ज्यादा होई गिरा धय उठाबा। ओही में से एक टमाटर, एक आलू रोज वही सब्जी में पड़त है, और नहीं तो टमाटर के धनिया के पत्ती के चटनी बनात है बस। तुहैं ना तौर तरीका पता रहा है, उनका तो पता ही रहा है। वे नाई तुहका बताए पावत नहीं कि घर में काव बनत है, काव नाय बनते। अरे राम, हम सुबेरे के कुल कई के झाड़ू बहाड़ू, बर्तन वर्तन धोई के चले गए खेते में। हमें का पता कि छोटका उठिए कुल बनाए डरी हैं। ए, आज तो बूढ़ा जिए न देइहैं। ई कैसन घर मिला बा? हमार माई दादा जानेन है कि बहुत बढ़िया घर बा, बड़ मनई हैं, अच्छे से हमार बिटिया रही है वही घरे में खुशी से। ऐ, ये घरे में तो खाए बिना बुढ़िया मार डारे। हमार तो बिना सब्जी के नाय चलत है, हम बिना सब्जी के खाना नाय खाई तो कहियो कैसे खाब? इतना बड़ी होई गए, आज तक खिचड़ी खाए न नाय है, खाली सब्जी रोटी, सब्जी रोटी, दाल चावल सब्जी, सब्जी रोटी, यह कुल हम खाइत है। ए बुढ़िया तो मार डारे सब्जी न बनावे दे। का होई गे सासू अम्मा? करे दलिद्दरहवा के बिटिवा, तहिका तो पता बाटे कानूनवा कायदवा कैसे एह घरा में चलत बा, कैसे हम चलावत हई, काव बनवाइत है, काव नाय, तै ना छोटकी दुलहिन से कह पाए है। हे सासू अम्मा, ओमे न हमरे गलती बा न छोटका के। हम बहार ओहार के बर्तन धोए के चली गए खेते में। हम सोचे अब्बे आइत है तो छोटका के बलाइब खाना बने, और ना जानत रही कुल बनाए डारिन। हमहू ना जाने कि छोटका उठ के अब्बे बनाए डरी हैं। अरे प्रभावती, काहे इतना गुस्सा करे हऊ? कबहूँ पतोहियनों का आजादी से जियई द्या। तू तो चुप रहा, हमरे बीच में बोल्या ना, नहीं तो जवन मोछ फुलाए बैठा है, उखाड़ डारब कुल मोछिया तहार। बड़ा पतोही के साइड लई आत बाटे। अच्छा ठीक बा, आज बनाए ले हऊ, अब आज के बाद ये पूरा खाना ना बने के चाही कहियो। ठीक बाटे सासू अम्मा, अब ना बनाइब। आए दा छोटका, मन पे ना ल्या, नाय पता रहा है बनाए लुहु। अच्छा होई गयो हो खनवा बहिनी, तो लावा दई दे, ई सब खाई ले। हाँ ठीक बाटे जिज्जी, दई दा। कुछ दिन बाद सवेरे सवेरे तुलसी माई के गोड़ धई लेई। हे तुलसी माई, ये घर में सुख समृद्धि बनाए रखा। ये ऐसन बूढ़ पाई गए है तुलसी माई, एक लोटा जलौ नाय डारई देतिन। ए जिज्जी, एक लोटा जल लाए के डार देहे हो, तू सवेरे के नहाऊ है। ए छोटका बहिन, तुहका नाय पता बा बहिनी, एक लोटा जला नाय बूढ़ा डारई देतिन। बहिनी होए के सवेरे के आए के हाथ जोड़ लेइत है, ऐसे तुहू जोड़ ल्या। बूढ़ा के चले ना तो हथवा न जोड़ई दिए, तो नाय देखतिन, हाथ होथ जोड़ लेइत है तुलसी माई से, माफी मांग लेइत है। ए जिज्जी, कैसे तो इनके साथे इतना दिन से रहत हो, हम तो एक्को दिन न रह पाइब। का करी बहिनी, घर दुआर इतना अच्छा बना रहा, तीन तीन जगह घर बा, पुन्ना घर उहे बाटे पुरान धुरान, ना तो देखा इहो बढ़िया बना बा, उहो वाला घर, माई दादा इहे देख के लाई के कई देहन, आ केहू जानत रहा कि बूढ़ा खाए बिना मारी डरी है लड़के का। जिज्जी हो, आज हमरे नैहरे में हमरे भतीजे के जन्मदिन है। जवैया हई नैहरे, जात हई बूढ़ा से कह देब कि 1000 रुपया दइ दा। ए बहिनी, बूढ़ा से रुपया मांगे न जाऊ हो। अरे जिज्जी, इतना ना डराए के चाही, मांगब उन्हीं से रुपया, तबे तो उनका हम अकिल सिखाइब। अबहिन ना, देखू कहियो ना कहियो तो उटवा अइबे करे पहाड़वा के निचवा। केस माई, अकेले बैठी हो? ए बिटिया, कहाँ जाई? जनबे करा तू हमारे आदत, केहू घरे दुआरे जाइत नाय। ये अपन दोनों जनी खाना पीना बनवती होइहैं, हम यहीं बैठी हई। कैसन अचानक आऊ है बिटिया, न एक्को फोन किहू न फाटा। हे माई, बहुत दिन होइ गया रहा, मोह लग गया रही है के दोनों भौजी के। हम कहे जाई देखी आई का होत बाटे घरे दुआरे। अच्छा आवा बैठा, हम बलाई थे उनके सबका, लावे कुछ बनाए बनाए के। ए छोटका, छोटका, चाय पानी लेके आवा, हमार बिटिया आई बिया। ए बहिनी, छोटका हो, जा नंदिया आए हैं न, चाय पानी दे दे, हम थोड़ी खइये कोयरवा डार दी तो आवत हई। नमस्ते दीदी। अरे नमस्ते, नमस्ते भौजी, और बतावा, ठीक ठाक हऊ? दीदी, पी ला पनिया। कहो भौजी, तोरे घरे कुछ बाय ना? इतना इतना दिन के बाद आवे तो खाली पानी लाए के दे दहू। ए दीदी, ये घर का यह रीत रिवाज है। सासू अम्मा यह बताए हैं कि चाहे जे भी आए, खाली पानी देहू ओका। का रे दलिद्दरहवन के बिटिया, तोहनन का हम ई कहे हई कि केहू रिश्तेदार आए, वो हमार बिटिया है, वो रिश्तेदार है? ओहू के लाए के खाली पानी पकड़ाई गया हो? वो हमरे घरे का है, रिश्तेदार ना है। घरे वाले को पानी देबू? अरे सासू अम्मा, तू तो कहे हो कि घरे वाले का पनियो न देहू, खाली खाना दे दा, खाना के साथे पानी पी लेइहैं, नाहीं तो उतना पानी खत्म होइ जाए। ई तो जान ला कि हम दीदी का पानी दे देहे, पनियो दे के गलत करे। अच्छा, हियाँ खड़ी होके टुकुर टुकुर निहारा ना, जा चाय पकौड़ी बनाए के लावा। चाय पकौड़ी? तू तो सासू अम्मा कहियो चाय बनवइबे नाय कर। तू जब से हमरे सबे आए, केहू रिश्तेदार आवत नाय चाय बनत, तो दीदी तो घरे के मनई हैं, दीदी के आए का करे चाय बने? लागत बाटे आज छोटका फिर चार बात देवइहैं। जाती हो कि ना जाती हो? हट यहाँ से, जा कुछ बनाए के लेके आवा। हो तू ना बताए पावती हो कि हम अपने बिटिया के कितना सेवा करी थे। हमार बिटिया नून भात ना खाए बाटे अपने ससुरे में। अरे काश जब बूढ़ा तुहूँ उहे समझ लेतू कि जैसे तहार बिटिया नूनवा भतवा ना खाए बा, वैसे पतोहियनो केहू के बिटिया हैं नून भात ना नैहरे में खाए रही। लेकिन कहाँ से समझबो, खाली बिटिया के समझा तो पतोह के समझबो ना। बढ़िया करती हैं न छोटका, छोटका ही से पार पइहैं। ला दीदी, न पनिया पीबू, खनवे खाए ला। ई काव किहिन छोटका, लाके खिचड़ी दे दिही। ई बहिनी छोटका तो का केहू, लाके खिचड़ी पकड़ाई देहू, अब्बे फिर बूढ़ा चार बात सुनइहैं। ए जिज्जी, तू नाई जानतू, बूढ़ा के आँख खोले के बाटे कौनो तरह से। कहो भौजी, ई लाए के तो खिचड़ी पकड़ाई गयो। आज तक हम खिचड़ी कभू जिंदगी में नाय खाए हई। यहीं रहे न यहीं कहियो खिचड़ी खाए रहे हैं, कहियो पूड़ी सब्जी बनाई, कहियो हलुआ पूड़ी बनाई, कहियो कुछ बनाई। अपने ससुरे में गई वहू हम कहियो खिचड़ी नाय खाइत। हमारी ऐसन वैसन परिवार नाय मिला बाटे, जैसे यही बड़ मनई है सब, वैसे हमार ससुरारो बड़ मनई है। तो लाइके हमें खिचड़ी पकड़ाई गयो। कहो तोका हम कितना बार समझावत हई कि हमरे बिटिया ताई नीक से कुछ बनाए लावा, तोहरे समझ में ना आवत बा। काहे सासू अम्मा, कहते हो कि दीदी घर के सदस्य हैं? अरे तो दीदी घर के सदस्य हैं ना, खिचड़ी खाए सकती? हमरे सभे जब से आए यह खिचड़ी नून भात, खिचड़ी नून भात, यह खात खात जिंदगी बीत जात बिया। सभे नैहरे में ना खाए रहे, इतना इतना बड़ी होई गए नैहरे में कबहूँ खिचड़ी आँखी नाई देखे रहे है। लेकिन जब से यहीं आए ना, खिचड़ी नून भात, खिचड़ी नून भात खात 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 एकदम से जान कचाई गई बिया। तो का हमरे सबन खाए सकीत है, दीदी ना खाए सकती? यही घर के सदस्य दीदी हईन, जवन सब खाए उहे दीदी खइहैं। कहत हो तो कि घरे में और कुछ नाय बने के चाही। कहो माई, ई का भौजी कहत हैं? ये खिचड़ी और नून भात यह घरे में बनत है का? बड़की भौजी तू बतावा, का चलत बा यह घरा में? हे बहिनी, अब हम काव बताई, तू तो दुइ दिन का आवत रहू है, तो जब हम बनवत चोनवत रहे तो जवन बूढ़ा कहे तवन बनाई के दई देई, खाई लेती रहू। तुहें तो बहिनी पता नाहीं चलत रहा ये घर में काव चलत बा, लेकिन अब छोटका के राजे आए बा, छोटका जवन सब खात बा उहे तुहूँ के खियावत हैं। ई बहिनी कुल सासू अम्मा के गलती है। जब से हमरे सब यह घरे में उतरी है, तब से कहियो तरकारी ना चीखे के पाए है, तरकारी कैसे होत है। एक टाइम खिचड़ी बने, एक टाइम सिर्फ चावल बने और चटनी पीस जाए बस। बतावा बहिनी, इतना घर में रहते हुए खाली है चटनी और चावल भात खाए खाए आदमी कहिया तक का रहे, कहिया तक जिए, तुहिन बतावा। हमरो सभे नैहरे में नाय खाए रहे बहिनी, केहू अपने नैहरे में नाय रोज खिचड़ी या चटनी भात खाए रहत है। कहो तोहार बाप कै दहेज देहे बा कि सब्जी भात खियाई तोहरे सबका? कै दहेज देहे बा बतावा? नैहरे में नाय खाए हैं, ना खाए हैं। ए नैहरे में मोती खाए हैं, हियाँ आए के खिचड़ी खाती हैं। बड़े देन दाता के बिटिया हैं, नैहरे में मोती खाई हैं। लागत है हमार माइन गलत बा, इनका सबक सिखावे के परे। ऐसे थोड़ी पतोही के साथे रहि जात है, ऐसे हमार सास होत तो हम कैसे रहित? कहो माई, तू जैसन व्यवहार करत हो दोनों भौजी के साथे, जैसन हमार सास हमरे साथे व्यवहार करत तो तुहका कैसे लागत, इहे बताई दा। हमें तो आवत भरे में पूछबू, बहिनी हो बूढ़ा कौनो दुख तकलीफ त नाय देहे रही, बूढ़ा कुछ कहत त नाय रहीन, तो भौजी ओजी केहू के बिटिया हैं, उनहू सबके अम्मा पूछ सकत हिन ना कि तहार बूढ़ा कैसे हैं, का खियावत पियावत हैं। ए देखा माई, ई कंजूसी दे छोड़, केका ताई तू कंजूसिया करत हो? 4 साल में मर जाबू, कुल हो जाए भैया भौजी के, और उन्हीं सब न खाए पिए रहिए तो का करिए धना लइके? धना लइके जइहे आकाशे में? तुहू का इनी कवन कंजूसी करे पे लागी हो। ऐसन पेट काट काट तू धन बटोरत हो, ऐसा धने आगि लागे। हम तो आज तक जानी न पाए तू काव करत हो, ये घरा में काव चलत बाय। बड़की भौजी के राज रहत रहा, आए पे जौन तू कहत रहू तौन बनाइ के हमें खियाए देत रही। कहियो हम पूछे, कहियो जाने कि का ये घरा में चलत बाय? ये तो छोटकी भौजी ऐसा रहा कि जौन हमार आँख खोल दिही। अगर छोटकी भौजी ना हम्मे ई कुल देहे होतिन पानी पिए के और खाना खाए के ऐसन, तो हम कैसे जानित कि तू घर में काव करती हो? आज के बाद माई ई कंजूसी छोड़ दे, तू खाली इहे सोच ले कि हमरे बिटिया के साथे ऐसे होए तो हमार बिटिया कैसे वह घरे में रहे। बस इहे इतना सोच ले तो खुदे पतोहिन के साथे अच्छा व्यवहार करे लगबो। हाँ बिटिया, सही कहत हऊ। ए कौने धने के लालच में पड़ गए रहे कि हम पतोहिन के पेट काटत रहे। सही कहत हऊ बिटिया, हमार ते आँख खोल देहु। ऐसन हमरे बिटिया के साथे होत तो हम कैसे जीत? हमारे आँख खोल देहु बिटिया, अब आज के बाद यह घरे में कुल चीज बने, बरहो व्यंजन बने, जवन जेके खाए के मन कहे उहे बने। अब हम केथौ के ताई न रोके जाब दुलहिन केथौ के ताई, जवन तोहरे सबके मन कहे उहे बनाओ खाओ। तो सोचा माई, ऐसन बढ़िया तो पतोह पाए हऊ। जवन भी व्यवहार किहिन तहार पतोह हमरे साथे किहिन, और हमरे साथे न करतिन माई, तो ई राजो न खुलत, हम जनबो न करित तो काव करत हऊ। नाही दुलहिन, हम्मे माफ कइ देत जा, माफ कइ दा दुलहिन, पता न कौने धन के लालच में हम आई जा रहे हैं। अब आज के बाद तोहरे सबसे कहि देत है, जवन जेके मन कहे तवन बनैया खाया। हे सासू अम्मा, बड़े के हाथ आशीर्वाद दे ताई उठत, माफी मांगे ताई ना। खाली तोहका एहसास होई जाए कि हम गलती करत रहे बस। ठीक बाय दुलहिन, अब हम्मे एहसास होई गया। हाँ तो भैया लोग, आपन नाम सुन ले जे वीडियो में कमेंट करे हया। सास बहू की जीवन कहानी। भैया वीडियो में कमेंट करे ताई तहे दिल से धन्यवाद। हाँ तो वीडियो कैसे लाग भैया लोग, कमेंट करब ना भूलत जाया। कमेंट सब केहू किहा, आगे आवे वाले वीडियो में सबके नाम लई जाए। और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद।